कहो हे। का हो? तो लोगन बैठल हऊ, माई देखा थी धान पीटत हला। बतिया के यह अथुआ कइले हऊ, लोगन चुगलाई कइले हऊ। चुगलाई करत है ना? तब का करत हऊ? हई बजैया के रनिया दुलहिन आके बैठ गई है, तो तैसे बतियावा लगा, चुगलाई करत ही। कितना तो लोगन काम कइ देलू, महतारी चला बिटिया। देखाई। का कइलू हा? कितना धान पिटात है, तो लोगन के समझ में आवत ना है एकदम। कितना धान पिटलू हा? चला देखाई, कितना। ओ बहिनी, तोहार कैसन ननद है ना, झगड़ा करत है। देखा। हाँ, कैसे आई तोरे घरे केहू बहिनी? अब तो काली का दुलहिन यहाँ घूमत हऊ, तो सोचत हऊ कि ना तो घुमाई बिगाड़ी। अरे बहिनी, अइली तनी हाला चाल त करा लगली है, ये कहाँ देखा तो ऐसा ही, ऐसा ही हमार जान उबिया देनी, ई त ई इनकर मइयो, ऐसा ही। जान उबिया देनी, तो देख, जब माई की नहीं। का देखी? हाँ? का देखी? दे, मार खाए पे लगली का एकदम? मार खिएबू तू? हाँ। ये आइला न जमाई घरे से ये मार खिया। बता बहिनी, ये बजे झगड़ालू है न होई त। ओकर देखल ना। ऐसा ही मारत होइहन अपने ससुई के। ससुई के हम बहुत सेवा करीला, मारीला नहीं। ससुई के सेवा करलू त यहाँ भौजइयन के मरवावा आई हो। त भौजइया मार खाए ला काम करत। भौजइया मार खाए ला काम देखत तो है कि माई हमार पीटत बा त आके यहाँ हालचाल करत ही रात संझा भइल। कब बजत देख। कब बजत हल? देख ले, कब बजत देख। कब बजत हल? खाना लइका खइबा करिए, सजवा के ना बन जाई खाना, ना खाना। कब बनी? कब बनाला? कम से कम अबो से लजा के ना चलत है। तू बना घला, तनी आइल हो तो चार दिना बना के खिया दे तो जानी। तोहरे हथवा के खनवा तो बड़ा नीक लागला, बच्ची उच्ची कहा ना। ते बना के खिया दे तनी चार दिना। आइली तो बहुत सेवा कइलिन कि दीदी हमार आइल बाटिन। तब तू आप 2 दिन के बाद मतलब खाना बना के इनके खियाई। इनके तब का बना के खियावा। आइल हऊ, आइल हऊ गेहूं, हद महीनन से आइल हई, बतावा दीदी। बतावा ई महीनन से आइल हई, गेहूं एको रचिको ना रह गए, चौरो ना बा। जात ना कहाँ निकलिया। कहतू तो एक साड़ी खरीद दी, चल जाई। तनी ले ले साड़िया, हम फेरी वाला ना ले, चल 2000 का साड़ी दिया, बढ़िया कम चल जाई। 2000 का पैसवा कहाँ आला? पैसवा ना, हाँ, ई फेरिया वाला से मतलब, ई कुछ साड़ी दिया, जो पैसा है। आयल लाला फेरिया वाला नीचवा, हाँ, चला, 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 ले ली। नहीं, नहीं, हमें ना चाहिए ना, हमें कहता है 2000 का चल दिया, बढ़िया साड़ी ले ली। 2000 का साड़ी? भाई कमाइता ना हूँ, 2000 का साड़ी इनके घरवा कहाँ से कमाई? नहीं, भाई कमात ना, इनका बाबू भैया कमा के देते नेठिया। देखा था दीदी? बतियावा देखा, सही शरारत लड़न, सही बाजन। ऐसे ही बहनी झगड़ा घरों करत हैं अपने, हाँ। हाँ, सही करनी झगड़ा। झगड़ा तो करत के मालूम है, देखत ना हो कैसे अथुआ कैले है। कैसे तू झगड़ा ना कर तू? हमें चले थे फेरी वाले से साड़ी दिया वे। हर बेरी फेरी ना सोचे थे किसी दिया ही दे। फेरियन वाला का साड़ी ना जमा, ना नगद दे। टेंशन मत ले रही है, 1 महीना का, 2 महीना, 3 महीना रहो, कोई वो ना करो। काहे ना जे? यही रहा, तुमने तो देखा करतबुआ कैसे है। कुल तो गेहुआ खत्म हो गल हा। खरीदवा ले। कहाँ से खरीदवाई? कमात हइये ना हुअन, कहाँ से खरीदवाई? अरे, एक ठे भैया ना कमात हैं, दूसरे भैया कमात हैं ना। भैया लेबर हवन, 200 रुपया कमात हैं। लेके गठिया के रखा था, फिर का नहीं अपने देखा था, देखा था दीदी, इनके भौजी के दे देबे, देखा? भौजी के इनके दे दे। एक दूसरे गठिया के मत देबे, एक ठे रह दे, सब खाई पी रही। रुका, उन्हों के फोन करके बोलावत ही। के, के? नहीं के। भैया के? हाँ। बोलावत है, तो 2000 का साड़ी मांगत हऊ ना, तब देखा का? 1000 का देना, माई बक्सवा में रखले हूँ। लेला दो पर चल जा। चल जाए तो कैसे जान छूटत तोसे? जान छूटे, चल तोर जान छुड़ावत, वैसे तो कहत कि रहब ला। हऊ जौन है ना, 20 बिसा, बोली खाए के जाबा, माई से कहते अपने नानी। तब तो तोहर भैया रोडे पर आ जइहन, देखत हऊ दीदी, ई रोडे पर हमने के खड़ा करब दे आई है, रोडे पर हमने के आ जाबा। रोडे पर इतना कुल ले ले 52 बीघा जौन है, तू का करबी? का करब ला, लइका बच्चा हमन खइहन, दू दाना आटी त। साड़ी देवे में तोरे के ई फर्क चला, फेरिया वाला साड़ी दिया देई, बतियावत है। फेरिया वाला के साड़ी ना लेबू? नाही। ना निखा? नाही, तो फेरिया उनका साड़ी दिया होता, तो माई बक्सवा में साड़ी 10 ठे रख ले है। रखा दी माई, रख ले, तो माई तो देवा करी हमार। देखाओ, सही बाजन। संझा भर घरे तो झगड़ा करत रहली। हाँ, सही झगड़ा करन। तो देखा नहीं। बड़ी झगड़ाऊ है। तब का? वो लिखावा का देली है तो तोके भार पड़ गया कि बीच बीच में कैसे लिखा ली है। वो माई के कह के लिखवा लेबे। भार का पड़ जाई, भार का पड़ जाई तो हाँ, बीस बीस से भैया तोहर रोडे पे आ जइहन, रोडे पे आ जइहन तो तोसे देख जाई। अरे तो अपने बाबू भैया से मंगाई ली, हमें कहा थी ना कि जा बाबू भैया हमके दइहन कि तोरे भैया के दइहन? बाबू भैया का आई नहीं लेवा। यही से तू वहाँ से यहाँ आऊ। महीनन से हईन, बताओ कि महीनन से हईन। तो के अबही कहत है रहबा कर। बतावा। कहूँ चल जो। दू ठे बाल बच्चा हन, हमरो खइहन जीहन कि नाही? तोके तो पूछता ना बा, ठिकाना ना बा, तो कहाँ जाइबे? ठिकाना ना तोहरे ठिकान है ना? तब है ना। ओइसे तो भेजत है, तू जा। ऐसे तो ना हम तो कत्तो ना जब यहीं रह। तो हमहू यही रहब। काहे रहबो? तोरा हमार ना। तोहर यहाँ घर है? नहीं, हमार घर ना है। हाँ। अच्छा, ई घरवा में कल अपने दे दे हमें। कै ठे पहिले? दू ठे। दू ठे पहिले तो तू ना पहिले हो, तू तो हमरे से बरियार बरियार पहिले हो। तो सही के जर बरियार बरियार पहिले। हम जरत हई बहिनी। एक ठे मांगा से तो देत हई नहीं, और दूसरे को देखत हई। ई छोटी का का करबू लेके? ई तो चढ़ावल हई, ना देवे के। चढ़ावल ना देवे के, तो ई छोटका तो तोर के निसार होता ना हो। ई तो हमरे नैहरे का मिलल है ना। नैहरे का मिलल है। हाँ। तो हमरो तो नैहरवा का तोहू दे, तो हमहू का हमरो नैहरे का मिलल है। झगड़ा करियन बहिनी, चला हम चली खाना बनाई, बहुत झगड़ालू हई। झगड़ालू। ई जैसे जान उबिया दे। जब से आवनी ना, जब से ई जैती नहीं, तब से हमार तो जीव हऊ मझिलकियो का जीव उबिया जाला इनसे। इतनी अतिशय कई। कहीं तो नहीं छाती डाल दर नहीं रहा। काहे ना दरबू, दरा लायक बाऊ। यही से है। पता नहीं कौने चक्की का आटा खानी, इतना गोजाड़े नियर बाई। हाँ, कहूँ खा के वैसे मोटा दरिया, हाँ। पता ना। हमके तो कमवा करत करत सटा देत हई, सपटा देत हई।